तो भैया रे नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम प्रतापगढ़िया मोटू यूपी 72। तो भैया रे गोधन कॉमेडियन यूपी 72 में आप सबके एक बार फिर से स्वागत है। और ई वाला ब्लॉग होई वाला खास, अगर आप सब वीडियो में शुरू से लेकर अंत तक बना रहे हैं तो इनके ब्लॉग के और इनके वीडियो के बहुत ज़्यादा मजा पाई। जितना आप सब सोचे रही ओकर चार गुना मजा पाई। कितना? चार गुना। तो भैया रे, आज का शूटिंग जवन होता है, बहुत खतरनाक होता है। काहे से मामा, निरहू भैया, गोधन भैया और प्रिय सिंह दीदी, सबके जुटा हल गएन है सीन करे बिनु। हम दिखावत है आप सब ब्लॉग में, मजा बहुत आए। लेकिन एक बात और, चैनल पे जे जे नया है, चैनल को सब्सक्राइब कर भैया रे, और शेयर कर दे एक दूसरे के पास, अपने अपने मालिक वालिक के पास, और कमेंट कर दे, लाइक कर खूब बढ़िया से एकदम पेलम पेल लेरम लेल, ताकि कम से कम ना कुछ दो चार व्यूज रोज जाए। तो भैया रे, जैसे आप सब जुड़ा हाथ, कैसे जुड़ा रहा जा, आप सब वीडियो दिखावत है पीछे वाले कैमरा से, बहुत मजा आए। तो भैया नमस्ते, प्रणाम, हर महादेव, आप सब स्वागत है मेरे ब्लॉग में, यानी कि गोधन कॉमेडियन यूपी 72 ना, गोधन कॉमेडियन यूपी 72 का में स्वागत है। और गोधन खुद बुलाई, आप सब ऐसे ब्लॉग बना रहे, देख गोधन भाई कैसे मार बताओ, पहले शादी करेगा कि नहीं? काहे कि यहीं गाँव ते पैदा भए, दूसरे गाँव ना पैदा हो पाओ। अरे, और कहाँ पैदा होई? अगर तो दूसरा गाँव पैदा हो होते, तो तुझसे बियाह कर ले। No, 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 no. ये पेंट कर ले। चले। चला, जैसे बाबू बना रहा तू। तो पता ही नहीं लिया। हमारे हाथ में ना आया इसको। ठीक है। पता नहीं कहाँ होगा, मेरे हाथ में ना आया वो। पहले तई पैदा करे तई दूसरे गाँव में पैदा हो जाए है। और कहाँ पैदा हो? ई गाँव में पैदा हो, दूसरे गाँव में। अरे तो दूसरे गाँव में होते, तो तुम्हार बियाह न होई होता। बियाह न होई होता, पहले बता। हमसे बियाह करबे न करबे? हम तो बियाह ना करब। काहे ना करबे? काहे ना करबे? बता दे, काहे ना करबे? एक गाँव के कैसे बियाह कर ले? हाँ? बियाह ना करबे? हाँ। काहे ना करबे? बचावा। बचावा, बचावा के यार, बचावा। हाँ? हम बियाह ना करत, ना करत। हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ। ए बिट्टी, ए, का करे तुम बियाह कर रे? गाइज, रिकॉर्डर ना लेहन, इतनी हरामजादी लड़की है ये, कुछ कहा जिन। हरामजादी है ये, कुछ कहा जिन। वाह भाई, गजब, गजब बोला था डायलॉग। निरहू दादा के बहिन हईन, हमार बिटिया हईन ना शायद, हमार बिटिया हो, हमार बिटिया हईन, गोधन से मार मार पूछत रहीन बियाह करबे कि नहीं। नौटंकी बा? बिटिया। हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। नौटंकी बात बिटिया। क्या हुआ? गलाव में पानी आ गया। चला, रुको जरा, सबर करो। देखा, देखा, सीन। कोई नहीं। गाइज, इधर सीन देखा जा रहा है, उसके बाद सीन होगा दोबारा। और एक बात, हमार बिटिया है, गोधन का I love you बोल रहे हैं। पुष्पराज, मैं झुकेगा नहीं। ऐसे रोवत हन गोधन। गोधन आपन रोवाई रो, गोधन आपन रोवाई रो। मैं झुकेगा नहीं साला। नहीं, सारे जरूर कुछ न कुछ करे बारे, तब ही हमार बिट्टी बेहोश हो गई। सही सही बताओ, का करे बाटे? हम कुछ ना करे। बाप रे! किस गाय चरावत है? आवा भाई चरावा। नहीं, अरे नहीं भाई। बैगन। एक कहीं किस गाय चरावत, आवा भाई चरावा। तब गोधन चला गए भाई चरावे भी। अच्छा। तैं सारे जरूर कुछ न कुछ करे बाटे, सही से बताओ, कउ करे बाटे, ना तो बहुत मारब है हम। अभी बतात है भाई, अभी बतात है। अभी तूने गांड में उंगली किया ना, अभी बतात है। बोल रहे हो यार? क्या हीरो बनेगा रे तू? I know magic. भाई सारे जरूर कुछ न कुछ करे बाटे, तो हमारी बेटी बेहोश हो बाटे। सही सही बताओ तो का करे बाटे, ना तो बहुत मारब हम। भाव बाटे नहीं भाई, भाई बाटे कहाँ यार? टेक्नोलॉजी है। तैं सारे जरूर कुछ न कुछ करे बाटे, तबे हमार बेटी बेहोश भई बाटे। पहले तैं बताओ, का करे है रे? हम कुछ ना करे भैया, हमका झूठे मारी पकड़ के मारे लागिन। इसको लोग चलावन कर भाई। चला भाई। मारे लागिन। मारे लागिन। अब बात रंग की तो यहाँ गाँव पैदा भए हैं। चला, चले। मारे लागिन। आउ, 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 कहत रही ने। चल, चल, बोला, बोला, चले। बोलिन तब जना, बोला रे, बोला रे। गाय जिनका ऐसी ऐसे। बोला रे, बोला रे, ऐसी। हाँ, कुछ बात जरूर है, सारे घर में तुम्हारे। चले। चले। गाइस, आप सबके बीच में भी आ गए हमारे दादाजी। बड़े दिनों के बाद गली में एगो माल आइल बा। मेरा गाना बहुत आने वाला है, लेकिन थोड़ा सा प्रॉब्लम है, मेरा डैशबोर्ड नहीं मिला है। जिस दिन मेरा डैशबोर्ड मिल जाएगा, उसी दिन धमाका होगा। और यही गाँव काहे ते पैदा भए? और कहत रही। और कहत रही, यही गाँव ते काहे पैदा भए? गाइस, इसमें मछली आया है पानी में। Hello, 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 hello. और आवाज एक गब्बो हो गया, बचा रुके।